ए सत्यम, सत्यम, सत्यम। का बा? भैंस मिल गए। कहाँ बा? अबे यहीं बोलत रही भैंस। अरे यार, हमारे बोलत रहे। बे यार, तू पगले या का एकदम यार? हम तो सोचे हमार भैंसिया मिल गए। अरे हम सोचे साला कि यार बच्चा करे वाली रही, 10-15 लीटर दूध दे। का भा हो? अरे यार, का बताई यार, कल ये यार इतनी तेज आंधी आई है यार। हाँ। हमार भैंसी उड़ गया यार। कहो, भैंसी उड़ गई? हाँ यार। चला फिर हेरवा दी ना। यार हेरान या तो और हेरवा चलता हो का यार। अरे यार, चला हेर दी। अच्छा हेरे चल बे, चला हेर लिए यार। चला। ए, रुको, रुको, रुको। का भा? अच्छा, तो हाँ भाई, 33 पकड़ा का। कैसे तू जाने यार? या देखा, गोबर हगा भाई। अरे, तो कैसे जान ले हमारे भैंसी के आटो गोबर यार? तू बताओ, पहले 33 पड़त रही ना? हाँ यार। तो हाँ, भैंसी गोबर आई। तो का यार, हमार भैंस ना है, तो का सीआईडी में हो गया है यार, ये हिसाब से। तो हाँ भाई, मतलब ऐसी रहा, हगे यहाँ यार। एके मतलब भैंस यहीं आरिन बगली है कतौ। हाँ। चल, वहीं चरियो भेरी। चल। तू यार इधर ही फेरा, हम इधर ही फेरा। चला। अरे, पता ना कहाँ चली गई भैंसिया हमार। ए सत्यम, सत्यम, सत्यम। का बा? भैंस मिल गए। कहाँ बा? अबे यहीं बोलत रही भैंस। अरे यार, हमारे बोलत रहे। बे यार, तू पगले या का एकदम यार? हम तो सोचे हमार भैंसिया मिल गए। अरे, हम बोलावत रहे यार। हम तो कहे यार, सही सही भैंस मिल गए यार, ऐसे बोलत रहे तू। बे यार, तू तो और रहा। चलो यार, विजय के पता कर ली यार, का जान उनके हियाँ न गए वो भैंसिया अपने यार। हाँ यार। जाने? हाँ? आपन जौन भैंसिया रही हमारे ना, हाँ। वो भैंसिया जौन है ना, जौन विजय पड़ौरा रहन है, अच्छा। ओसी रोज मिले जात रही उ। हमका लागत है, उ पड़ौना भगा ले गया है। हमहू के लागत है यार, पड़ौना लागत बा, अपने भैंसी के लेके भाग गया यार। और का यार, चलो देखे, विजय पूछी रे। अरे, उनके पड़ौना न गायब हो गयो यार। हाँ यार, का जान उन्हें दोनों बियाह कैलिन होए। चलो देखी। चला। अरे यार, कनौल के भैंसवा हेराइ गया यार। कहो विजय भाई। का बाबा? काहे रोवत हा? अरे यार, एक कनौल के भैंसवा रहा यार, हेराइ गया यार। ए यार, हमार भैंसियो यार हेराइ गए। का बात करता है? आज संजोग हमार यार भैंसियो हेराइ गए। वो हमार संजोग रहने यार। का? भैंसवा। ता पड़ौना हेराइ गया? हाँ। जा यार, तो अब का हुए यार? चला हेरे जाए फिर। अब उन्हें दोनों पता ना कहाँ चला गए भाग के। उन्होंने शादी कर ली। शादी तो कहीं नहीं है यार, अब का करबे? 1 करोड़ के ता भैंसा चला गया और 70,000 के हमारे पड़िए चली गए, अब का हुए यार? जा यार, कोनो व्यवस्था करा यार। चला, अब एक बात, काम करा, रिपोर्ट लिखवावा इनके भाई सब ऊपर। कहाँ लिखवाई रिपोर्ट ये यार? चला, पुलिस थाना में। तोरे भैंस के ऊपर हम रिपोर्ट लिखवावे, हमार भैंस लेके भाग गया है। अरे जा यार, लिखवा दे यार, हम खुद रोवत हई यार, हेराइ गया 1 करोड़ के यार। अरे तो यार, तोरे तो हम इतना दिन से कहत रहे यार, अपन भैंस सही बांधा करे यार, सकरा ला ले खरीद के। सकरवा खरीदे, सकरवा गोड़ो सब टूट फाट के चली गए। तो हम कइयो दिन से कहत रहे, हमार भैंस यहाँ जौन यहाँ है, ओकर लगे भाग गया भैंस, रोज मिले आवत रहने संझा की। नहीं मनता लेकिन तू यार, 70,000 के हमार नुकसान करवा दिया तू। चल रिपोर्ट लिखवाओ, का करबे? यार, हम तोका कब से कहत रहे कि अपन भैंस के बियाह करा दे मेरे भैंस के साथ, लेकिन ले भाग के का करबे अब? अरे माँ सुधरबो ना यार, यार। एने यार, लोगन लग रहा यार। ये सोचत रहे ना, तनी खर्चा में काम हो जाए। वो तो मऊ कहता है यार, तनी खर्चा के चक्कर में तो 1 करोड़ चला गा। अब इनके 70,000 चला गा। चला यार, चलते थाना में रिपोर्ट लिखवावे। एक से चाय पानी के कौनो जुगाड़ भय ना यार, कैसे न होता है, वो अधिके का हो गया यार? धोख डाले, जुरान ना है। कब डाले? कलिया डाले। कलिया? हाँ। कै बजे? 2 बजे। 2 बजे डाले, अबे जुरान ना आता है? ना है। काम से निकाल उठबे, अगर ऐसे कहबे। वादी कहाँ बात है? ए साहेब। हाँ। रिपोर्ट लिखे के रहन। केथा के? अरे, हमार भैंस हेराई गए, इनके भैंस लइके भाग गा। तो हम का कहिए हम? अरे, तो रिपोर्ट लिखा, हमार भैंस हेरा इनके। तो उनसे मिला ना। उनसे मिलत है, कुछ बतौते ना ना। तो उनसे ला, उनसे कह दे हमार भैंस लेके आवे। अरे, इनका कहे चला, कहेन जाते हम थाने में लिखवावे। का लिखवाओगे थाने में? भैंसिया हेर देता हमार। हम कहाँ से हेर दी? अरे, तो बिना बैठा है। हम भैंस हेरे बिना बैठा ही हैं। एक चेला धरे है बेफालतू के। चेला का कहे? ये देखा, वो अपन वर्दी पहन के ना आया, ये का कहे? का करे, धक्के निकाल देना। कैसे होए फिर भैंसिया हमार से कहे? पैसा लागे भाई। कितना लागे यार, बतावा तू यार। तू यार काहे इतना तौआन है यार? पैसा बहुत ज्यादा तोरे बाड़ी के बाटे का? अरे यार, 1 लाख के भैंसा हमको पकड़ ले तो हमारे भैंसवा के। पकड़ ले, पकड़ ले, हमार भैंस मिले चाहिए, भैंसा मिले चाहे ना मिले। हटा आगे तू। कितने के भैंसा आता है? 1 लाख के। कहा कितने का? अबे कहे 1 करोड़ के, तू 1 लाख के कैसे? 1 करोड़ के यार। कहा कितने का? हमार भैंस 70,000 के है। 70,000 के, दोनों जने से 1.5-1.5 लाख लेबे। हमार भैंसी 70,000 के, हमसे 1.5 लाख ले लेबे, का मतलब वो मिले? चला तू 50,000 दे और 1.5 लाख दे। हाँ, दे दे, दे दे। कितना के 50,000 देब हम? भैंसिया हेरवइया। अरे भैंसिया हेरवइया 50,000 ले लेबे, 70,000 भैंसिया है। और का? तोका सरकार पैसा ना देता है? ना है, देखा था मड़ई में रहत है। अब चार चक्का मिली हो, आवे जाए बिना हेरते ना हमार भैंसिया। पैदल आवत है। पैदल आवत आता से काम ऐसे है। सिन काम का हुआ है? हमार भैंसिया हेर देते हैं। पैसा लागे भाई। चल हम पैसा देते ही। हाँ। 3000 रुपये दे। कल को हाँ, लेकिन मेरे पास 50,000 ना ना। कै रुपये देबे तू? 50 रुपया है। हम 3000 देब कि जरूर दे। हेरे को हेरे ना तो खुद हेर ले। तो हेर ले, हियाँ का कहे आया फिर? जा तू हेर ले, जा। हमार भैंसिया हेर दे तो 50 रुपया हमरे पास बा। तू बताओ। अच्छा, 10 करोड़ दे। 1 करोड़ के भैंसा है, 10 करोड़ देता है। ले हमार 50 रुपया, तू हमार भैंसिया हेरा। दे यार। ले, हम ऐसे ना लेबे यार। तो? चुप्पे से लेबे। होई के बस? बस, बस। हमार भैंसिया हेर देता। हाँ। कौन कलर है ऐसे? करिया करिया रही हमार भैंस। कै ठी गोड़वा है? चार गोड़ रहन है ओकरे, और एक ही पूँछ रही ओकरे, एक ही मुँह रहन, ओकरे मुँह में 32 ठी दाँत रहन है। अच्छा। हाँ, ये हमार भैंस। रहन है। ठीक है। एक भैंस वो बान्ही है, तहत न हो। चलो देख लेते ही, आवा। देख ले। देखा वो खड़ी है, वो इतना हो। चलो रुका, चलते ही देखत है। ये या का? ये भैंसिया हमार है, ये आटे। कैसे इन्हें चली आई? रतिया में पकड़े, दो जने दौड़ाओ, दौड़ाओ, तो हैरान कर दे, सब जाके पकड़ के आए हैं। अच्छा, मैं भैंसो मिला हो ना? भैंसवा ना जान सतुआ। हाँ यार। धोखा दे दीस लागत बा का यार। तबे तो हमार भैंस देखत हा यार। अरे, सिंहिया फंसा दी। ये या ना भैंसिया? भैंसिया हमरे या, देख ले यार। और पैसा चाहिए। तू कहाँ भाग गए रहू? तो कहूँ भगा ले गए रहने भगवती जाने। तोका धोखा दे दी तू? हाँ? चल हम तोहार दूसर बियाह करा दे। चलता एसपी साहब घरे आए। हाँ, ठीक है। हमारे भैया का भगा ले गए। तू 70,000 के बाकी भागा जिन करा। चला।